ए हे, उठा हे, लेट होता। हम ना जानत रहे तू हमसे पहिले तैयार हो बैठा रहबा, हमही तैयार होए म लेट होइ गया। कहाँ तैयार होइ बैठा रहे? तैयार त हा, चला ससुरारी अब। कैसन ससुरारी? काहे? भुलाइ गा का, सझवा कह रहे चलै क हो आज? हे भगवान, हम बजारे से आवत है, एक त मूड पिरात हउवे, दूसरे मूड जिन खराब कर। हाँ, बजारे जाए बिन दूसरे के लियाइ के ना होत होते, अब हम कहत है मूड पिरात हउ ना। के के दूसरे के लियाइ के रहे रे? का करे गा रहा? हैं? अरे गा रहे का कही जात है, बैंक में फार्म जमा करे, खाता बंद होइ ग रहा। गा रहे दूसरे के लियाइ के, बड़का मुँह बनाए के आई जइहें। हाँ, तो चला ना लियाइ के, काल चला आया तो। और ते रोज कैसन नैहरे कूदी रहत ही जाए बिना रे? हैं? नैहरे ना जाब तो कहाँ जाब? अच्छा, ई बता, जा सारन के एक ठे पैसा जुटे न, जा तो उहाँ दाल रोटी उहे खियइहें, उन्हन के दाल रोटी हम खाए जाबे? जब हैं? उहाँ कहत हन, तू का हमार पोलाव खिया देत ह, काव दे देत ह, के रुपया? हाँ, पोलाव तब तक कहबू, "ए भैया, आइ गए हन हमार, जा तनी लेके आवा मछरी मुर्गा।" उनकर सबके पेट ही ना भरत। उहाँ भले से नमक रोटी खाए, ढेर हमसे ढंग जिन बतियावा करो, समझू? तू चलबा कि ना, अब की पारी क मिले जरूर। ना जाब हम। मम्मी कहे सब 5000 देब विदाई अब की तोहन। 5000? हाँ। 5000? हाँ। उनकर बाप दादा देखे हैं 5000? देइहें? दहेज में दे के कहा 50,000 देबे, 5000 ना देहन, उ तो पता नहीं कैसे बियाह कइके हम चला आए, पछतात है आज भाई। तू चलबा कि ना, ना हम दूसरा के साथे चली जाब। इज्जत से चला, बिहान चला आया, हम वहीं रहबे 4-5 दिन। का? 4-5 दिन उन्हन भिखमंगवन किहाँ ना रहै के, समझू? रहै के हुए त इहाँ रहै के, उहाँ ना जाए के। समझ जा, बताइ देते, और जा बोल ना, जो घरे पहिले। यहाँ मैं सुताई दे। ना जाबा, हम चली जाब खातिर, चलबा कि नाहीं? ए भगवान, और ना, चश्मा उश्मा लगा ले बढ़िया से। एक और बियाह करवाइबी का हमार? चश्मा लगावत एकर मतलब बियाह करावत ही। चश्मा लगाई तब चला। पगले। चला उठा, हम आवत ही लेके कुल। फिर देखा सुत गया न, नहीं कहो कहीं हम। चलबा कि नहीं? तैकी कही दे कही, तो झूठे चल दूसरे दिन ले जाए चल। तू अपन गार्जियन ले चला, पैदल चला, रिक्शा कइ लिहा वहीं से। का बताई तो। जल्दी से उठावा ई बोरा एक ठे। का बोरा? चाउर हउ एमे। कहे हो तू, हे जौन मड़ैया उड़ैया हो ना, इहो ट्रैक्टर पे लदवाए चला तू। ओ मड़ई बाटई। मड़ई बाटई। यहाँ आदमी ससुरारी से पावत हन, लेके आवत हन, त यहाँ से लेके जाबी रे? हैं? इतना खटे यही, ले न जाबे, अपन हिस्सा लेके। हाँ, त एकर मतलब तू यहाँ खटत हू त नैहरे पहुँचावे भी ना, हैं? और खात हू का? तू लेके चलबा कि ना? अबे अपने बहिनी के देख रहा त दू चार बोरा लाद देत ह, तब? करे, उ त हमार बहिनी है, वैसे अगर तोहरे समझ माई है ना हमार। तुहे तोहरे माई के ना समझ में आवत कि तई के दे दे, ले, तई लेके आओ, जैसे हमार बहिनी यहाँ से लेके जात है, वैसे तहूँ केहू बहिनी है, तई काहे ना लेके होती? जिंदगी भर हमार माई खिया सा, आज अपने माई खिया दे तो का हो जाए? जिंदगी भर अपने बहिनी खियाया। आवत की वहीं से त कुछ ना लेके आओ तू, यहीं से त जब देखा तब इतना, इतना भर के लेके चल देबू। ओइसे केतना हुआ जाए ना, तोहर कमाई लाग रहे। समझा, लेके चला मनई के नाई। का भरे है रे? चाउर, और का? ते ई 50 किलो वाला बोरवा भर दे है। हाँ, उठावा। पागल, तोहरी ना। इतना, इतना मटिया लागे। चलिए, ऐसे मुड़े पे चला। ले, पहले। वो। चल, ले, ले। गिर जाए। अरे राम रे राम, अरे बप्पा रे। हे और 2-4 कुंटल ना मिलत रहा, हाँ? ये एक बैग त ऐसे ना उठता। अबे हम चलते पैदल रह चलबे ना, हम थक जाइत है। का बताई तोहरी ना मेहरारू भगवान केहू के नहीं दे। राम रे राम। आराम से चल, एक्को छीटे ना, एक्को चाउर बताए देत है। अरे हे रे हे, हे पागल कतौ के, देखो भागी चली जात, आराम से चल तनी। हाँ तो चला हम देखे ना, है क्या? पागल कतौ के। आगे चला। तो हसे इहा एक ठे ना संभरत है बोरा। तो एक कम से कम बैगवा तै ले चल। कोई माटे लगा दे हैं। गंदाई से का कहीं। शुक्र मनावा तोहरे ऊपरा नाई गिराए, नहीं तो वहाँ तू मुँहे कहीं माटी ले लेतू। अब वही मुहरा तू ही मार, तू ही मारे लगा, बता देत ही नहीं, उठावा एक और हीरोइन बनी है ना, ऐश्वर्या राय के माई बनी है, चश्मा लगाए के। नहीं देखा, अगर देखे लायक खूब तनी तंदुरुस्त रहतीन तो और पता नहीं का करती। पहुँचे वाली है, खैर करा तोहार। चला बताओ तही। चल उठाओ। खैर करा। अरे एक हाथ ना कहे, बैगवा रख के तब उठवाओ। मिठाई बारी में। मिठाइया निकाल के ना कहे कि तब भुइयां रख दे, बैगवा रखे कहे है। देखा, हम जात ही रहा जी। तोहर तो ढंग ना। अरे उधर से टाइट कर। अरे राम। खाए के खा ले जाबा एक दिन में, इतना तोसे उठत नाई बाटे। अब ढेर बोलबू तब हम ऊपर फेंक देब, नहीं चला कायदे से। है के ले? चलाओ, हम चल ठीक। कौनी ओर चली रे, हर की हर? और रच के अगवा चला, ऐसे उतर ओरिया कहाँ जात हा? हैं? एहर चला। अरे, तै आगे चल, आगे चल। अब बच्चा होगा कि भागत। अब हाँ। हाँ, बहुत सही, बहुत सही। अरे, अरे, अरे। तू गिरा, तू गिरा। हम गिर गए तो बहुत सही, बहुत सही। हमार कुल साड़ी गंदा होइ गया। गंदा होइ गया। और चश्मा लगाइ ले, चट्ठे और आँख लगाइ ले, तब सही देखाए तोहरे। हम तोहरा वजह से गिरे हा। का हमरे वजह से गिरी है रे? का कहा है? का हम कहे है? तै की कहे अगवा अगवा चलाई कि ना? हम तोहे देखे के चक्कर में गिरे हैं, जान ले। और हमार मिठाई फूटी होए अगर एक्कौ, तब तोहे चीनी के पानी याद देवाई। अच्छा ई बताओ, उहाँ फोरई के हुरिहे, खड़ाई थोड़ी ने गप देना लील जाई, हैं? और उ कैसे गिरा दिहा? खेतवा में पानी बा, अगर चला जाए, भीज जाबे, माई कहे चौरवा कहाँ से लेके आई है? उठावा। तोहर ने जेसीबी बोलाइ लिहे हो तू एक आँखे। तू खुदा जेसीबी है। चल उठवाओ अब। 10 दाँव उठवावत हन, गिरावत हन। तो तही गिराई है हम रे। उठावा। अरे राम रे, अरे बप्पा रे। चल अब चल, कायदे देख के चल ढंग से अगवा। माई। अरे तो पागल यू। घरे आई के माई पहिले यही धरी के और कताऊ। ई भाई जा। अरे राम रे राम। बेस पटका अब्बे सब दिखत फाटत है। लागत माई कतौ गए बाटे। यहाँ मूड़ी पिराए लाग तोहे फाटत है। कहाँ गए माई? आओ ले जल्दी से, हे ले घरे में धर। अरे राम रे, तोहरे तो काउ बताई हम। लागत गोरुअरवा होही, सब चली वही। गोरुअरवा हम का करे चलब? चला रोज घूम टहर जावा। हले हे बेगवा टांग लई मिठाई बाटे। बैगवा है ही धाई दे, टांग ना ले भाई। चल। कुकुर ले भाग जाता। ले छानी रख दे। कौआ ले भाग जाता। कौआ इतना नाई होइ गया, हो गए बड़ा कि गिद्ध बना हो गए कि तोहर बैगवा ले उड़ जाए और हर ऊपर डार हो ना। चल जल्दी से देख कहाँ है। कौनो मनई सूंघत सूंघत अही कहीं एमे छेना बा उठा ले जइहो नहीं। तोहरी इतना ललचाहा और तोहरे भाई इतना ललचाहा, यहाँ केहू हौ ना दुनिया में और, समझी? और चल कायदे से। एक दिन कैसो कैसो पार करी, ओकरे बाद चली घरे। अरे यार, तोहरे बहुत ढील हौ। अच्छा, ई बतावा, का? अबे तोहार बियाहवो नाई भवा, केके लगे सुतत हो, इतना ढील पारा बा? का यार भौजी, तोहू गजब मजाक करत हो। ढील हेरे बैठी हो, मजाक मजाक नाई, बहुत ज्यादा ढील बा सच्ची में। मेहरारून के तो रहबई करत है, मनसेधुअन के नाई रहतई, जानू कि नाई? तोहके कैसे पता कि मनसेधू के ढील पर जात है? अरे चला, उ आजकल के जमाना में सबके सब मालूम रहत है। उ हमें पता हो, कुछ चक्कर कतौ न कतौ चलते हुए तभी पता रहा कुछ। का यार भौजी, तो गजब बोलत हो। अगर कतौ चलत रहे बता दू, बियाह करवा दे तोहार वही हम। हाँ, भौजी सही पा लागी। खुश रहा। घरा कहाँ केहू बा ना, का दीदी? आ बैठा, बैठा। अरे तू मतलब बूढ़ा कतौ गए होइहैं और हमने ही घाम रहा ना, तो बैठ चली जाए। अरे सड़ुआइन बैठे, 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 काहे खड़ी होइ गए? और ठीक बा ना? अरे अब रहाई दे तू। हाँ? और ठीक बा। तोहरा कुल ढील पर गयो का? तो हो आई गे उही नहीं है बोले। बहुत ज्यादा ढील, इतना इतना लिखिए, अगर एक दाईं सिरकबो तो इतना इतना लिख मिले था। कै दिन नहात हो? अरे दीदी, गजब तो हो उहै भौजी वाला बात बोलत हो। जब से ठंडी पड़ा, कै दिन नहाए हो? का? रोजे इतना नहाई थे। अच्छा, वो दिखात रोज नहात हो। हे, अपने जीजा पनिया पूछ रहा, नहीं कहीं कोई पनियो ना हमें पूछत। केथा से पनिया देई? हैं? कुछ पटबो तो नहीं करे। चीनी बाटे, उहू में कुल चीटी पड़ गई। उ तो हम जनते ही नहीं रहे, तोहरे सब कुछ नहीं रहे। मिठाई उठाई ना लियाई है? लियाई है, वही मड़ई धरे है। अच्छा ठीक है, तब जाते हैं, लियाई। कहाँ जात हो? पनिया ना लियाई? पनिया लियाई दे दे, हमका मिठाई जाए ले खा लेंगे जीजा के। अच्छा, जीजा के ले जाई? खाई त खाई नहीं हम धरे। अरे, इतना हम बहिर ना है, सुनत है कुल, जाए के कायदे से कह दे, मिठाइया लिया है, रखे है बैगवा में, तो लिया के हम दे दे, हम हुर ले। इतना हम भूखा ना है, कौनो दिक्कत ना, सादा पानी पी के आए होबा ना? हाँ, हम पी के आए हैं। हाँ, जीजा, तब कौन दिक्कत बा? पी के आए हाँ, कौन दिक्कत है? हम तो पी के आए हैं। तू तो और बोले लागत है, कहत रहे जाए मिठाई उनसे लेके अपने हाथे खा ले होता। हाँ, तो अगर वही खाए के रहत हम वही ना हुर ले होई, तोहरी के यहाँ आई। एक तो छेड़ जहाँ बांधे हो, वही लिया के बैठा दे। ई बतावा। पानी में झगड़ा कर सका? नहीं। भौजी, हाँ? कैसन तू हमरे कनवा में गिरा दू? इतने मेहनत से लगाई, बताओ, हम पहिरे रही। घिचिक्की, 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 घिच, इतना बड़ा कान और इतना बड़ा बाली पहन लेबू तो गिर ना जाए? ज्यादा के ना है दीदी, वही 200 रुपये खरीदे रही। पूछ ला खाना वाना खाना। ए जीजा, चला खाना ना खाबा? नहीं, खाना खाए के आई है कि जाए के बाद खाबा? इहे कुल सरवा पूछे ही वाली बात है। खाए का आई है, हम बहुत खाए का आई है। खाए के आई है? हाँ। तब का रहे तो पेट भरब, तब का। का बना? ए, तू है दाल चावल रोटी और का। अच्छा बतियाओ तो हम आवत है। ए जीजा, हमार बतिया सुना। कहाँ जात है? हमें बदे नाई कुछ लेके आया? अरे तोहार बिना एक बोरा लेके आई है। काऊ? काऊ लेके आई है? हाँ? एक बोरा काऊ लेके आई? चाउर लेके आई हैं। चाउर तो हमरे घरे तमाम पड़े बाटे। घर के चौरा कहाँ रहा, पर साल न काम दे पूरा रह जाता। इहो ना लियाई देवत रहन, जबरदस्ती हम लेके आई है। ए, तई बतिया तनी, हम आवत है 2 मिनट में, ठीक ना? कहाँ जात है, हगवासा है का? नहीं, मुतवासा है। वाह, देख तोर भौजी बताई दी, गजब है ना, पागल के घरे आज की हम फंस गए। तुम्हें कैसे पता चल जात है मनइयन कब हगवासा होथे, मुतवासा होथे? जब मुतवासा रही है ना, कहीं रुक जा, आवत है 2 मिनट में, रुक जा, आवत है 2 मिनट में। रास्ता भर च्यां, च्यां, च्यां करत का है ना, गिर परा रहन एक जगह। अरे, के था उन्हीं से बटवाई करन। मुड़ो जोन लादे रहन, मेड़ो पर कहीं ना आवत रहे, उन ढंग गया गया। अच्छा। पैदल ही आवत रहू का? तब, आए हाँ, उनके खेतरी कहीं ये बोरा चावल लेके पैदल आई? हाँ। इतना कंजूसन, एक गाड़ी नाहीं रिजर्व कर सकत रहे। अउतै ही ना रहे, कहा हम जबरदस्ती ले आए के आए। अरे साइकिल कहीं आए होते तब वो सही रहा। माई कहाँ गई? अरे वहीं बाटी में बैठी हैं। कोटा आने गए हैं, कोटा आने। कब कोटा आने गई है? नहीं, कब गई? अच्छा, तब हम ना देखे ने। तब का करत जाबू, यहीं ढिलवा हेरत जाबू? जाबू के रहबू आज तब? हाँ, वहीं त रहे, लेकिन अब का कही? हाँ, तो रुक जा ना, का दिक्कत बाटे? दुनिया भर कोई खर्चा होई, पूरी सब्जी निपुरवा ते पुरवा बनावा हुआ है। अरे, कुछ नहीं दीदी, अरे, कहत रहे आज रुक जा, ओकरे बाद जात जाए। हाँ, चला, रुक जाबे, लेकिन मुर्गा उर्गा बने कस्ता। बिल्कुल बने, माई का आवे दे, माई का आवे दे, तब मुर्गा उर्गा। भौजी बड़ी कंजूस लागत है। तब चला, माई के ले कहाँ बा माई? चल, अच्छा, हम सबे चली हुई। समनिया कहाँ रखे हो अपन? मड़ई बाप कौआ ना ले जा। हाँ, चला तो कहता ही ना, जल्दी चला, हमने चली। भौजी जात ही ना। हाँ, चला, तू आओ, आई ही, उनके हाथ गोड़ ना भाई ही। आ गई ने, एक एक आइटम छाने भी दब छान छान दाइन का।